और जानता है, एक दाईं ना दहिया में कुकुरा मूत दे रहा, लेकिन तब मार देहे रहे। अच्छा, मठवा मार दी जौन कुकुरा मूते रहा। हाँ। अरे, कौनो दिक्कत नहीं, जानता हूँ, ये कुकुरे के मूत सूत सब पी लेत है। हाँ गुरुजी, हमें कौन फर्क पड़े वाला बात है। आवा चेला, आवा चेला, जानते हैं चेला? हाँ गुरुजी। तोका हम खियाब करियो केला। गुरुजी, करियो केला कहाँ होत है? करियो केला जानते हैं? हाँ। हम तोरे खातिर मंगाब चाइना से। अच्छा। हाँ। कहा था गुरुजी? हाँ। जानता है, आदमी कुल ना जागरूक होइ गए हैं, केउ भिखारी के ना भीख उख देत नाहीं हैं। हाँ। और जानता है, एक हफ्ता होइ बाटे, हम कुछ खाए पिए बाटी ना, हमार जौन है ना प्राण ना बोलत बाटे बाहर जाए खातिर। के संस्कृत बोलते हैं? प्राण हमार जान निकले वाली बाटे गुरुजी। रुक, कौनो कौनो दिमाग लगावत है, जानता है भाई। तो गुरुजी, कौन दिमाग लगाबो तू? अब जानते हैं, अब दिखावा जाए जादू, और जब जादू दिखावा ना, हाँ। तो खूब ज्यादा माल मिले। तो गुरुजी, अपना सब भिखारी यही है, गरीब है, अब तू कहाँ जादू सीखे आ तू? तो जादू ससुर हम सीखेगा, क्यों बताए इतना है? हैं? हाँ। तो पहले जादू ये देखो तो का भीख मांगत रहा है? हाँ, तो हमका अगर बिना कुछ दिखाए उखाए फ्री में मिल जाए तो का होता है, तो ठीक रहे, लेकिन अब सारे कौनो भीख देते नहीं, तो अब जादू दिखाओ, हम जानता है, हाँ। काला जादू, बंगाली जादू, जापानी जादू, पाकिस्तानी जादू, सारी दुनिया के जादू हम सीखे बाटी। कुल दुनिया का रहा का तू? तो हमका सुन हल्के में लेता तू, हम आज कही हमरे आगे के ना जौन पेड़ रूख है ना कुल झुराई गयन, हमार जौन उम्र है ना, हाँ। 1 अरब साल पुरानी है। अरे गुरुदेव! हाँ। तास आस पास हमारे से धन नहीं जान रहा। हाँ ससुर, हमका जानते हैं हम ना, हाँ। हम अमर होइ गए ही, हमका ना इच्छा मृत्यु मिली बे। हाँ। हम अगर जब चाहब ना अपने मन से मरब, नहीं तो हमका दुनिया में केउ पैदा ना हो जो हमका मार डाले। गुरुजी, हमहू के का जादू सिखा दीजिए ना, हमहू अमर होइ जाए। चल टेंशन नहीं, तुम हम अमर कर देब, ठीक बा? हाँ, ठीक गुरुजी। हाँ। हाँ, चला। चल, चल। हाँ। चलाओ, आओ। ए, आ गया है आपके द्वार पे जादू वाला आ गया है। आ जाओ, जादू देख लो। बंगाल का जादू आ गया है, काला जादू, नेपाली जादू, बांग्लादेशी जादू, पाकिस्तानी जादू, आओ। हम कहते क्या करे, हकड़त है माइक्रो लेके। हम यही जादू दिखावे वाला, ठीक है? हम बंगाली जादू दिखाई थे और काला जादू, पीला जादू, नीला जादू, नेपाली जादू, पाकिस्तानी जादू, सारा जादू। पहले शांत रहा, हमका ना नीला देखे के बा, ना काला देखे के बा, ठीक है? हाँ, तब फिर? तो जा अपने घरे, तब फिर का आओ? हम जादू दिखावे आए हैं, और दिखाओ, वो बिना दिखाए जाब ना। हे देखा, हमसे ना देखब, जा दूसर दुआर देख ला। हे समझाओ। ए, ए, टेढ़ी है साहू, बहुत बोलता हूँ टपा टपर। तू अपना मोटाई ढाई सौ हो गया, भदेली के मारम ना टूट जाए मोहना। लड़की बहुत बोलती है। बहुत बदतमीज बाटो, सहूर ना, संस्कार ना बाटे। गुरुजी से बात किए जात है। पहले बात सुन, ए, सुन बात। हम तोसी बात नहीं करब, ठीक है? हम ननवारे लड़के से नहीं बात करी, तोरे घर में के बड़वार ओके बुलाओ। लग गए सपने होई क्या? हाँ, हाँ, हम नींद के दिखाते तो का? फालतू बात जिन कर, ठीक है ना? जो हमारा जूता नहीं, वो तोसी बात करे। जूता? हमार हथवा जानता है? पहले बुलाओ बड़वार के हुआ क्यों बा? अरे, ए, चला देखा। भदलिए के मारम ना टूट जाए मोहना। बोला। हे भौजी, हियाँ आ तो। जल्दी आवा। ए भौजी, आवा। दुकान के व्यवस्था करता ही हम। हाँ गुरुजी, व्यवस्था करता हूँ। अब हम तहरे सब व्यवस्था कर देबे, बकायदे। का हवाई केस चिल्लात हो? ई बतावा, के है लड़की? अरे, ई हमार ननद ही। इनका समझाल जानते हो, जौन चिबिर चिबिर खूब बड़ बड़ बोलते हैं ना, अब इनका अपने जादू से मंत्र मार के ना, इनका हम गधा बनाइ देब। तो उसमें का बेचत हाथ गया? गुरुजी, अपन मंत्र तू खत्म जिन करा। हाँ। हमरे पास जौन शक्ति बाटे ना, हम एका सुगर बनाइ देबे। भाई, जौन नालवा में ना कचरा रहा था, खेतों में कचरा, वो खाए हुई। हे, हे, तो उसमें का कहाँ हाथ गया? पहले शांत रह तू, तू का कर हमका सुगर बनउबा, सुगर ऐसा नहीं, हम मार दे भदई ए लड़के, छोड़ के ना। ए, चुप रह। हमरे मंत्र के अंदाजे ना तो है। देख, पहले बात सुन। हाँ। तो जानते हैं, एक सुगर जिन बनाओ, हाँ। एक जानते हैं, हम लड़ियावा सियार बनाइ देब, जंगले में हाव, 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 राती, राती करे। हाँ, गुरुजी, हाँ, बनाइ दे, हाँ, बनाइ दे, हाँ। हाँ। ये भदई ना गुरुजी बनावा, मारो। मारी मंत्र। या सेंड्रे, अरे, रुक जा बाबा, कैसन मंत्र मारत है? तेन का समझा ले। अरे, लड़किया हवे, तू सुबह जवान है, सियान है, तू सुबह जवान है, एकदम पगलाई गया, हद गया। अब हम तोका जानते, तोका ना हम सुगर बनाइ देब तुहू के। ए, ए, काहे से? जबनिया संभाल के। चुप, बात सुन पहले, टिबिर टिबिर जिन बोल। राखी लगा खींच चुप रह। जबनिया तोहर। तू सुबह आई है जादू दिखावे। पहले बात सुन। ते काउ कहे? कहा ते तू सब काउ, काउ मांगे हमसे, तोका भिखारी दिखाते ही? और का? अरे बटुई हंडी कुल लेहे हाथ के, हम सोचे कुछ मांगे आई है, ना कुछ बेचे आई है मांगे बाबा। जैसे ना आई ही। हाँ। हमसे आई जादू दिखावे, अब हमका हल्के में लेता हूँ। हम काला जादू, नेपाली जादू, बंगाली जादू कुल सीखे, उतना बताओ अपन। हमहू कुल से पाकिस्तानी, अफगानिस्तानी कुल सीखे ही हम। कुल जादू करिया सीखे हैं। बटवे के है सीखबा ना। अब बात सुना, जौन तू मेहरारू हो ना, तोका मनई बनाइ देब, और जौन मनई है ना, उनका मेहरारू बनाइ देब। नहीं, नहीं, हमको मनई नहीं बनाए के बाटे। तो फिर? गुरुदेव ज्यादा बोलत बाटे, एकर दांतो इसे बाटे, ये सुगर है, एक बनाइ देता ना है ये। एक है? हाँ। एक एकदम लीलगाय बनाइ दे। बनाइ दे गुरुजी, बनाइ दे। ए, कुल बेटी तू से तैयारी, अब भदली के छोड़ के मैं मारी डारब जान से तोहर से। पहले बात सुना, देखा दिमाग ज्यादा जिन लगावा, हमसे जादू दिखावा, हमसे जादू दिखावा, ठीक है? हाँ, तो देखाऊ तो काहे तू उसमें झगड़ा करत है ना, हाँ, सही? ऐसे थोड़ी दिखाओ जादू। तब कैसे जा पहले घर में कुछ ले आओ तो दिखाओ जादू। का ले आई? ज्यादा जौन तोरे घर में होए, मतलब दाल, नून, आटा, पिसान, आलू, जौन होए, मुर्गा उर्गा होए, लेके आवा। मतलब कुल लेत है। हाँ। अच्छा। हाँ। पूरा घर उठा के दे दे, दे दे। हे? अरे जादू देखाई है ना। बात सुन चबेली, लेके आओ दे, बैठ, बैठ चेला। लेके आओ। बैठ चेला, मार चेला, खाए ना 2 दिन से कुछ। हाँ। और जौन ज्यादा बोलता है बड़े बड़े ना, कहता भाई का बना दे, जानता है, 1 घंटा के लिए। बनाई दी गुरुजी, हम देख लेब ना, लेकिन हमें कैसे जंगली देखे ना आई है। इनका सबसे बढ़िया हुई लड़ियाओ सियार बने, और राती में हाँव हाँव जंगले जंगले करहीं तब सही रही। हाँ। हाँ, हाँ, मैं करवाओ, बदली उदली छोड़, कपड़े डंडा लेके खदेरब, तू से जावा अपने घरे। हे, चुप मार के बैठ, पहले जादू देख, ला। बैठ, जादू देख। ला बाबा, देखावा। ई का लाई हो? गेहूं लाई आई है। दुई मुट्ठी गेहूं लाई हो, हमका सब भिखारी समझे हो का? हम सब यही बाबा, हमारे से ना दुई मुट्ठी में कुछ ना हो, ठीक है? हमका चाहिए एक बोरा 50 किलो। उतना हमरे ना आए बे, थोड़ा ही बाटा। ना बे? थोड़ा ही बा, और जितना लाई यही ने। इतना हम जानता हूँ, जौन है, 100 ग्राम गेहूं खातिर अपन मंत्र बेकार करब। हमका तगड़ा माल चाहिए, तब हम मंत्र मारब, तब जादू दिखाउब। अच्छा, रुको, जवन बा उतना लेके आवत ही। हाँ, देखे जा रो, पूरा घर जिन उठाई दे देन का। तो चुप मार के बैठी रह, अब है, जौन है सुअर और लीलगाय बनाई देही, खूब लेबू। हाँ। और भैया का तहार कुटोई बकायदे करवाओ। बोल जिन कहत है भाई, हम सुगर बना देब कहत है। मार, मंत्र मार। हम समाज के है बाटी कब। मार, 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 मार। एक करके उजाड़। ओम ह्रीं क्लीं श्रीं श्रीं। हाँ। अरे बाबा जिन बनवा, हला। बाबा बनी ना, नहाए ना, ये क्या हम? छी, हाँ? चुप रह ससुर, नहीं पोल खुल जाए। अरे बोल जिन। ला बाबा, ला। गेहूं ले, गेहूं ले, ले, ले गेहूं। गेहूं लेके पकड़, डाले। लाओ, लाओ बाबा। अब जानता हूँ, अब बतावा, तोका कैसन जादू दिखाई? थरियो, थरियो ले ले, थरियो। हो, देखा। अब देखा, तू बतावा, कौन जादू देखबू, वही बतावा। कैसन जादू देखबा हमसे? देखा, हमरे पास ऐसन ऐसन जादू बा ना, एक से एक मंत्र बा ना, ऐसे मंत्र मार देब ना, जौन तोहारी घर बा ना। हाँ। हियाँ राजा महाराजा के बिल्डिंग, बड़ी बड़ी बिल्डिंग बन जाए, ओकरे बाद जानता हूँ, नौकर चाकर लग जाए, तोहरी पार्क वार्क बन जाए, लाइट वाइट लग जाए, एक से एक तोहार घर बढ़िया एकदम बन जाए। बताओ, वाला जादू दिखा दी। हम तो यही सपना में देखत रहे ना बिट्टी। हाँ ना बिट्टी, कुछ ना होए से, दबंग है ने। बात सुना, बनाई तोहार घर महल, महल। हाँ, हाँ, बनवा। देखा, ओकरे लिए जानता हूँ, हाँ। कुछ पैसा लागे। अबे पैसे लागे? भाई, तो अब हम कहते घर बना हुए, अगर राजा महाराजा के घर बने, अमून पता नहीं करोड़ रुपये लग जाए। अब तोके ज्यादा पैसा देख नहीं, 10,000 देख बा, 10,000 में तोहार महल बन जाए। हाँ रे। हाँ, 10,000 लेके आवा, हाँ। हाथी घोड़ा कुल हो जाइहैं तोहरे ही है। तोहरे दुआरे नौकर लग जाइहैं। अच्छा, ठीक। हाँ, लेकिन जल्दी लेके आओ, लेट ना करा। जा। हे बिट्टी, जौन तोर भैया पैसो भेजे रहे, वही दे देत ही ना, घर और खूब बढ़िया से बन जाए। दे देत ही ना, जा लेके आवा, कबो धनिन करे, ऐसी का समझता हूँ है? अब आज भदेली उठा के मार देब, करियो तो हम जाने तू झगड़ा जिन कर, हम लेके आवत ही है। लेके आवा, तो जल्दी लेके आवा। ए, बताओ, जौन बोरवा, अपन बोरवा का के? बोरवा कहाँ बा? असल एकर कहते हैं लड़की के बोरवा में भरे चलित। भर ले, हम ही भर ले वहाँ। भर, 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 भर ले। ला बाबा, ला, ला। पैसा ला दे हो? हाँ, पैसा ला दे। ला। लेकिन पैसे गिन, गिन। अब ठीक जानता हूँ। हाँ, बनवा जल्दी। अब तोहार जौन घर बा का महल बनाऊ। हाँ, एकदम पूरा दुआरे तोका पार्क और चाही। अरे, पूरा एकदम जितना देखात पूरा। और कौनो दिक्कत? और कौनो दिक्कत नहीं, नहीं, और कौनो दिक्कत नहीं। साड़ी वाड़ी, शॉपिंग वॉपिंग? अरे, वो कुछ नहीं, बस इतना तू बनाई तो बस। चला, ठीक जानता हूँ। हाँ। तू जो है अपन आँख बंद कर ले, और जैसे तू आँख बंद करा, ओकरे बाद 2 मिनट बाद खोलबू, हाँ। तोहार जौन है घर रहे है, बिल्डिंग बन के तैयार रहे, नौकर चाकर लगा रहे, जौन मंत्र मारब ना, हाँ। एकदम जौन तोहार घर बना, प्लास्टर और लास्टर, पेंट वेंट कुल हो जाए। अच्छा, सही में? हाँ, हाँ, आँख बंद कर ले। अच्छे से, अच्छे से हाथ जोड़ के बैठ जाए। ऐसे बंद करी? हाँ, आँख बंद कर ले। हाँ, बंद कर। ऐस बंद करा, ऐस, ऐस। ऐसे? हाँ, और पूरा बोरी मुँह करके। हम ना बंद करब, तू से मारा और हम देखब जादू। हाँ, पूरा बोरी मुँह करके। मारा, मारा देखी। ए, ए, इहूँ के आँख बंद करे, अगर ये आँख ना बंद करे ना, मंत्र लागे ना, मंत्र काम ना करे, कुछ ना होए। हे बिट्टी, बंद कइले। इसे मारे हम देखे बिल्डिंग बनत है, तहार लग जाइयो। तू कब झगड़ा करत हूँ, आँख बंद कर, बस 2 मिनट के बाद बा। खुला रहे ना, बिल्डिंग ना बन पे आए। देखा जो ना, अगर केहू आँख खोल रहत ना, हाँ। तो कौथिन मंत्र काम नहीं करत। देखा था? देखा, तू आँख बंद करा, ना आँख बंद करा, और जल्दी से बनाए, मेरे पास सामान है, हम जानता हूँ, निकला यहीं से। हम बंद कर बिट्टी, बंद कर, 2 मिनट के बाद बा। जल्दी बंद कर। तू मारे हम देखत है ना। का, हाँ, हम भाग जाई, भाग चला जाई। अरे, 2 मिनट के बाद है, एकर बाद खोल लू ना। अब हम चला जाब। नहीं, जा, जिन बना। बंद करा। हाँ, बंद कर। और ये तहूँ जो है, बैठ, वहाँ बैठ, पूरा बर मुँह कर। हाँ, अच्छा, बैठ। बंद करा। हाँ, बंद करके ना, दुनिया अपने मने में ना भगवान का नाम ला। ठीक बा? बंद के हाथ के? मारी, मारी मंत्र? हाँ, मारा। मारता ना। बिट्टी, 2 मिनट होइगी ना? हाँ, होइगा, आँखिए खोला। घर और आपन का भा? ई कौनो महल है हे? मोरो एकदम लोग कह दू तो कसम से कहते ने, इतना मारब, इतना मारब ना, भाइयो ना बचइहैं। हटा, अच्छा चिल्ला जिन। 10,000 रुपया, उतना गेहूं लुटाए दो हो, फ्री में आ रहा है। नदी गाड़ा कहे तब कुल घर दुआर बन जाए, कुल जवन आए बगीचा बन जाए, नौकर चाकर लग जइहीं। ओइसे तो रह के एकदम ललचाही, निचाने ललचाही हो, और देख लिया, उसे फरार हो गया लइके। मोई नहीं तो, अच्छा, मोई एकदम लोभ कर हे, हे बिट्टी, अच्छा जाए देना, अपने भाई के जिन बताओ ना, नहीं तो हमका बहुत मार मारिहीं। भाई के ना बताओ, तो का बताओ? चल, तो का हम भाई से कुटवाओ, हम जा नहीं बतावा। नहीं, नहीं, भाई से जिन बताओ। ए, गुरुजी, रुका, रुका। हाँ, गुरुजी जानता है, भूख मारे हम मरा जात बाटी, चलता कुछ कहीं खिया देता हम्मै। हाँ ससुर, आज अपन से नसीब खुलिब जानते हैं। आज सारे कुल खूब चूतिया बनते हैं, खूब माल मिलता बा। चला पहले का घरे और चूतिया बना लेने, ओकरे बाद तब तोका जानते हैं भर पेट बिरयानी खियाउब, और जानते हैं दारू पियाउब, ओकरे बाद फिर सोवा जाए। हाँ ठीक बाबा। हाँ। लेकिन जान लो ज्यादा देरी हम चल नहीं पाउब अब। तो चल नहीं पाउब ससुर, तो हम घुड़ैया उठाई ले। हाँ। हमार प्राण प्रतिष्ठा जवन है ना, निकरी जाता है ये। हाँ, तो ससुर, कुछ देर सबर करा ना। अब एक अपन जवन प्राण बा ना, ओका यमराज से कह दे, कुछ देर और रोक लें, ओकर बाद फिर लें तोका। हाँ, ठीक बा बाबा, घुड़ैया ले लेता, ठीक रहा। चल, आओ। हाँ। आओ। हाँ। हाँ। अब भाई। केहू बा बच्चा, बताऊ। आवा केहू बा? कौनो देखात नाहीं है रे। हाँ गुरुजी, कौनो ना देखात है। अब हमरे जानते चक्कर आवत, हमरे आँखी का ना लाल पियर देखात बा। हाँ बाबा, बतावा, तुसे के हाथ गया? बड़ी निक बा रे। हाँ गुरुजी, बहुत निक बाटे, ये हमार बियाह करा देता ना है। ये बताओ, तोहार बियाह हुआ भबक नहीं? तोका नहरू देखात नाहीं, सेनुर ओनुर पहिरे ही है। हाँ ठीक है, सेनुर पहिरे हो, मंगलसूत्र पहिरे हो, साड़ी पहिरे हो, लेकिन जौन अब जमाना चल गया ना, अब जौन लड़की आजकल कहीं ना, वो बिना शादी के सेनुर पहिने थी। कहाँ पहिने अही? हाँ, जौन लड़की ना रहते ना, कौनो लड़की उड़की बतिया ना रहते ना। और का, अपने कलकत्ता में? तो हमरे कलकत्ता बंगाल में जानता हूँ, कौनो लड़की से अगर बतियात रहते हैं, जौन लड़की ने, लड़के से, तो वो सेनुर लगावे लागत हैं ओकरे नाम के। अरे, बिना बियाह के सेनुर पहिरी केहू लड़की? चलो, वो छोड़ा जाए दे, ये बतावा, हम सब भाई जानता हूँ, बंगाल से आई है, काला जादू सीखे है, तो हमसे तो यहीं अपन जौन हमारे से कला बा, हमसे जादू अपन दिखावे चाहत है। चला दिखाओ तो काहे? गुरुजी, पहले जानता है, कुछ पिए खाए वाला हो लेके, तू माठा उठा हो तो नहीं दे, तू पी ले हम। आज तुसे जादू सीखे है, जादू से खाए पी लेना। अरे एकदम पगली नहीं हो का तू? जौन जादू वाला हो, मतलब सामान ना, ओसे पेट नाहीं भरे, तो पेटे में नाहीं लागत। अब मैं पिछवा ना बनाए के जानता हूँ, हमसे उ खाए रखा रे। मुर्गा? मुर्गा बनाए के खाए रहे और बिरयानी बनाए के खाए, पेटवा में एकदम स्वाद तो आए, लेकिन ना पेट ओसे भरा नाहीं। हाँ। जादू सामान जौन है ना, देह नाहीं लागत। अच्छा, चला, ठीक बा। लेके आओ जल्दी। चला, ठीक। लेके आओ मालकिन जल्दी से। कहते एक दुल्हनिया के ना, हाँ। जबरदस्ती सारे लेके भाग ले हो जाता। हाँ, गुरुजी, लेके भाग चलता तो मजा आ जाता है। तो उसे बियाह करा दे। हाँ, हाँ, हाँ। ला पकड़ा, के हंसत ह बहुत? कुछ ना है। तू जल्दी। गुरुजी, तुम पीबा? नहीं तो पियो, हम ना, हम माठा नहीं पीत। हाँ? हाँ। चला ठीक बा, हम पी लेते हैं। रुक ससुरवा, रुक, रुक। ससुर जैसे एकदम बाहर अच्छा से पाया ना है, बस ढकोसा ही लगा एकदम। का भा गुरुजी? अच्छा, ये बतावा, ई कुछ जुठार ना रहा, बिल्ली उल्ली का होते, कुकुर उकुर? हाँ, कुकुर हमरे घरे आवत जात रहत हैं, उन्हन जुठार देत हैं। और जानता है, एक दाईं ना दहिया में कुकुर मूत दे रहा, लेकिन तब मार देहे रहे। अच्छा, मठवा मार दी, जौन कुकुर मूते रहा। हाँ। अरे, कौनो दिक्कत नहीं, जानता हूँ, ये कुकुर के मूत सूत सब पी लेत है। हाँ, गुरुजी, हमें कौन फर्क पड़े वाला बात ही है। हाँ। तब का, पिया, पिया। फिलहाल जुठार, उसी क्या पेट भरा हम कहते, रुक, रुक। हाँ? हम कहते, का माठा देते, अगर का कुकुर उकुर होए ने, तो लावा करे ऐसे मुंह में डायरेक्ट मुताई दे। नहीं, बोलाई? गुरुजी, गुरुजी, मठवा पिए ना। मुँहते तो ओका थोड़ी देखत ही है। चल ठीक बा, अच्छा पियो, पियो, पियो। जानता हूँ हमसे ना बंगाली जादू वाले ही काला जादू जौन दिखाई ना, अगर जौन तो पहले सुना बात का बदलो में देखत हूँ। अरे पहले बात सुन ला हमार। जौन तू करिया ना बाटू, जौन करिया हो, अब है जादू मार देब ना, एकदम चमके लगबू, और जौन तोहर बरौनी रौनी बा ना, सब सेट हो जाए, लिपस्टिक उपिस्टिक जौन राजा लग जाए ना, कौनो लवंडा देखे ना, तुरंते ना तहा जान एकदम लहरिया जाए। लगाए है, केहू से कम लगाए ही। हाँ, अच्छा एस तू देख, पल देख रहे, निक ना लग रहे ना? निक ना आए, एकदम बेकार लगाए हैं। तू ना करिया लागत हो, लेकिन मैं जादू मारब ना, तो निक लागे लगबू। हे मार जादू, मार। मारा था? मारी? हाँ, मार, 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 सुंदरी हो चाहता है। मार। ओम ह्लीम क्लीम श्रीम क्लीम स्वाहा। देखा, या, निक बन गया ना, अच्छी लागे लगबू। एकदम चमका गाड़ू भगावती लो तो हम तो ऐसे को ऐसे ही है। तो तोहार हथवा ऐसे बने, जौन तोहार मुँह ना आइबे, उ निक होइक बा। और तू देख पाबू ना। मुँह देखी न पाई गुरुजी। हाँ, मुँह सुंदर। जाई देखी शीशे में। शीशे में ना आए, हम बताओ रहे हैं। हाँ, चलो ठीक, मैं ना देखब। अब एक काम करे जानता हूँ। का? जहाँ जानता हूँ कुछ रखे हो, गेहूँ, चाउर, आटा, दाल, तेल, नून, अचार, सलाद, प्याज, जौन रखे हो, कुछ बनाए हो, मुर्गा, मछरी, बकरा, कौनो बनाए हो, लेके आवत दा। ओकर बाद ना तो तोहका जादू दिखाई। अरे बकरा बुकरी नाई बना बाटे है, जौन बाटे तौन लेके आवत है। हाँ, जा, जल्दी लेके आवा, जल्दी लेके आवा। जा। हाँ, रूखा सूखा। जा, लेके आवा। गुरुजी, पैसवा नाई मांगा। तो ससुर ऐसे एक एक पैसवा मांग ले, अबे वो गेहूं चाउर लेके आवत बा, हाँ। ओकर धीरे धीरे पुटियाउब, जानता ओकर बहकाउब, ओकर बाद तब पैसा मांगब। हाँ, गुरुजी। हाँ, तो दिमाग लगा जा ससुर, तू एकदम भोचड़ हा, बैल हा तू। गुरुजी, भोचड़ ही बोले। सीख नहीं पाया तक। हाँ। ला बाबा, यही बा चावल लेके आई। कवन चाउर लायो कोटा वाला इतना मोट मोट, जो है ना, एक एक पसेरी के एक एक हाथ के मोट मोट चाउर लायो, और ऊपर से मन मूसे के लेड़ी मिलाए बाटू। मूसे के लेड़ी का भात हक देथन त एमे कौन दिक्कत, वैसे खा लिए डाई के। अच्छा, एकर मतलब से मूसे के लेड़ी खा ले? हाँ, खा लेबे, कोनो दिक्कत ना रहे, लेकिन बासमती चावल हमरे लगावा ना आए। अच्छा, तो से मूसे के लेड़ी खा तू का? हमसे बिन पछोर खाई थी, अब तो सही वैसे खा लेवा। गुरुजी, मूसे के लेड़ी बहुत मस्त लागत है खाए में। हाँ, मन विटामिन डी होत है। हाँ। और जौन चाउर लाए हो, हमका जानता हूँ, वो चाहे जो 90 रुपये किलो आवत बासमती वाला चावल उ। कहा तही बासमती चावल हमरे लगावा ना, नहीं है कोटा पर खमाऊ शायद खाई थे। चल ठीक बा, रख ले रे, रख ले। अब जानत हू, चावल देन दे बाटू। हाँ। अगर तोरे बकरा उकरा होई, मुर्गा उर्गा दे दे तू ने, तो ओका काट के और चावल मिला के उसे बिरयानी बना के खाइ लेब। हमरे मुर्गा उर्गा जिगियावा नाइन, बताइ देते, कुकुर कुल टहरत है ना, अगर ओकर बिरयानी खाए के होई तो बतावा, ले जाई। तो कुकुर के बिरयानी खाब? हाँ, तब। का रे? हाँ? गुरुजी, कुकुरे के बिरयानी बहुत बढ़िया, बहुत स्वादिष्ट होत है। तो खाए का? हाँ, हम बहुत खाए ही हैं। हाँ, देखो, वो खाए हमका लागत है, तू गए रहे हुआँ, का बोलते हैं ओका, सऊदी अरब होता है, दुबई और चाइना हो ना, हुआँ कहाँ से कुकुर बिरयानी खाते हैं ना? हाँ गुरुजी, कुल जगह ही गए रहे ना, जब तोहरे लगे ना जुड़े रहे ना, वही कुल हम घूमते ही रहे हैं। चला ठीक है, अब दे दू कुकुर का ना। हाँ, अब जा, जा दे दी नहीं चावल और। तो जा दिखाई अब। हाँ, तो दिखावा ना जा। अच्छा, हमसे जाई का, जो तू ना देखबू? हाँ, हाँ, जा। जाई? आ, दिखावा भी नहीं दिखाए, फ्री में लेके जाता चावल, सौदाई कहता जाई, जाई। जादू एका दिखाए ना, लेकिन पैसो ले पहले। हाँ, जानत हूँ, जादू हमसे जानत हूँ, ऐसे दिखाऊ, हमको से जानत हूँ, कुछ पैसा लागे ना, मंत्र काम ना करत, जानत हूँ। पैसा लेबा? हाँ, 10,000 रुपया लेके आवा, तब जादू दिखाई। हम ना लेइयो पैसा ना। तू पैसा ना लाबू? ना लाऊ। अब आए हम तीन गिनती में जा, तीन गिनती में, हमरे तीन गिनती गिने मने उठ जाऊ। अगर ना लाबू तीन गिनती में ना, अब हम मंत्र मार देब, यहाँ धरती के तो फाट जाए, मुँह से ना कुल लाल लाल खून निकले लागे, और खूनवा से पूरा तोहार गउँवा बुड़ जाए, और तोहार घर दुआर कुल बुड़ जाए, हम तो बुड़ जाऊ, बुड़ के मर जाबू। तुरंत जा, एक, दो, जल्दी उठे, जल्दी जा, मैं गिनती गिने जा। सही में गुरुजी खून हो जाए ससुर अब। जनता है ये ना, मेरे कुछ ना आवत। हैं? ससुर, हम वो चैनल बहकावत है। हाँ? अंतर मंतर हमारे कुछ ना आए, धरती फरती कुछ ना फाटे। तो हम सोची गुरु जान। ला, ला, ला बाबा। पैसा ला दू? हाँ, ला दे, ला। हाँ। क्या भौजी, पैसे वैसे देता हूँ तू? अरे चुप रहा, अबे ना धरती से खून निकाल दही ना, बुढ़ाई उतरे आए लगा बात एन्ने, एन्ने के है ना? ए, हमार देवर हैं दोनों। तूने देवर है रे? हाँ। बैठ, चुप मार, बैठ, बैठ। बैठ। बैठ पहले। बैठ। बैठ। एन्ने अवघड़ है, एन्ने भरोसा और चुप। जिन करा। अरे, बैठ पहले, बैठ। चुप रहा। देख, तुरंत बैठ। हाँ। ओकर बाद में जादू दिखाओ दे, देख, पैसा पकड़ रे, पैसा रख। जादू दिखाई। सामने आओ, सामने आओ तो, हाँ। सामने। हे भाई, ऐसा काहे ने? अबे, कुछ कह नहीं ने, ले भाई, कर बैठ। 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 बैठ सामने। कहाँ उधर के बैठा यार? ए साले, आगे बैठ। यहीं आगे बैठ जा। जैसे कहा था वैसे साले, वहाँ मुँह कर। तो सरवा संपाता बा। इधर क्या मुँह ना करा, ये होशियार ना होए अगर कुछ कह दे ही तो। एन्ने भागक जुगाड़ में है। नाहीं भागी ना, अबे खून निकाले जात रहन पगला। अरे बात सुन। हाँ। देख, हाँ। अब ऐसन जादू दिखाओ ने। हाँ। ई बतावा, तोरे एक कमी बा, जौन बतावा, जौन सामान तोरे यहाँ ना होई, तो का उ सामान हम बनाए देब जादू से। अरे बाबा, का बात करता, हमरे कुल के कमी बाटे। तू जादू करत है? हाँ। हमें लड़की बना के दिखाओ तू। ए, लड़की बनाओ। लड़की? ससुराल लड़की अगर बनाए देबे ना, हाँ। तो यहीं टहरबा गाँव गाँव तोका कौनो पटाए ले हैं। अरे पटाए ले, हम पट जाबे, लेकिन हमें लड़की बनाओ तू। का मुँह ना लागत है? मतलब नहीं बाबा, बाबा, नहीं। मार, मार। रहत, रहत, बना दे लड़की। नहीं, रहत, रहत। काहे हमें अबेस बनाए से? नहीं, रहत बाबा। तू का करे गुस्साया बाबा के? हैं? अरे चुप रहा, चुप रहा बाबा, शांत रहा, बैठ, बैठ, बैठ। सो लड़की बना दे बहिने, सात जनम तक लड़की ही रहबा तू। हाँ, देखा भाई, अवघड़े के मुँहे ना लग जाते, बताइ देते ही। बैठ जा। हमें भरोसा ना है ने ऊपर। चुप रहा, चुप। अब तो तेरे तो कुछ बनाई। मैं दू चक्का चाहिए। हाँ, रुक जा, देखा। अरे। अब रुक जा, तोरे ये कौन कौन सामान नहीं, बताओ, हम मंत्र मान कुल सामान बना दे। अच्छा, ऐसे जौन चाहत है ना, ओका ही पूरा कइ दे, और हमार कहते घर महल बनाइ दे, ठीक है? बताओ, खेत बाड़ी कइ दे, बताओ। गोरू बछरू कइ दे। चाहिए और एक लवंडी चाहिए। गुरुजी, इन्हन का आँख बंद करावा, अब मंत्र दिखावा अपन। रुक जा ससुर। हाँ। जानता हूँ, हाँ। तोहार जितना बा घर दुआर, हर चीज तोका से जानता हूँ, फॉर्च्यूनर जितना चाहे, जौन जौन गाड़ी घोड़ा तोका लड़की उड़की चाहे ने, हाँ। कुल चीज जादू से बनाइ देब, लेकिन जानता कुछ पैसा और चाहे। अरे बाबा, उतना पैसा दे दी नहीं, अब कम करा ना, अब ना दे पाउब हम। पैसा ना दे पाबू? हाँ, हाँ। दो ठो रसियन मंगाओ, अब्बे हम और देते पैसे। रसियन चाही? हाँ। ससुर, रसियन चाहे, चाहे जापानी जौन का, चाहे चाइनीज जौन का, तौन बना, लेकिन कुछ पैसा लागे, पैसे दे। दे पैसे। दे। अरे पकड़ो बाबा, जिंदा। ए। पहले रुक जा, ओका चाही तो दे रे। दो रसियन चाही। हाँ, दे। कितना में आवत रे रसियन? 6000 में। छह दूनी 12,000 दे। भैया, हमारे फंदी दे दी है। 12,000 दे, दो रसियन आ जाएंगे। दो ठो मंगाओ तो एक तोर, एक हमार। हाँ, हाँ। हाँ, दे, दे, दे। डबल, डबल दे। 12,000 दे। चल ठीक बा, 12,000 बाई ते गिर रे। हाँ। 12,000 बा ना? हाँ। चल ठीक, जानते तो का रसियन आ जाए और कुछ चाहिए? नहीं, बस। बस अरे ना? बाबा, बस उतना ही दिखाई देता, बहुत रहा। कुछ खाए पिए वाला कौन चीज नहीं चाहिए अब? नहीं, कुछ नहीं। चल ठीक है, तो नंदन, हाँ। जो ना आँख बंद करके हाँ। पश्चिम ओर मुँह करके बैठ जाए। पश्चिम ओर, तू पश्चिम ओर कर मुँह। हम आऊ करी? हाँ, सब तू रे, हाँ, तू, तू कर। कैसे फिर देखा जो अगर रच्चौ यार वार करबा और रच्चौ कनमनियो मनियो खोलबा, रच्चौ अगर आँख खुली रहे, तो ये जान मंतर काम ना करे, फिर ओकर जिम्मेदार तू से होबा, रसियन तब ना आ पाए। अच्छा, कैसे आए रसियन? मतलब, हाँ, सब चीज तोहार बिल्डिंग बन जाए, तोहार महल बन जाए, हाँ। जौन चीज कहबू तौन बन जाए, ठीक बा? चलो, तो सब ठीक बा। पच्छू ओर जानता हूँ, हाँ। पच्छू ओर मुँह कइ के, जो है हाथ जोड़ ले। चला, खा जल्दी। हाथ जोड़ी? जोड़ा, पहले हाथ जोड़ा, जोड़े हाथ। आँख बंद करा। आँख बंद करी? पच्छू ओर मुँह कइ के ना, हाँ। का होते ना, अपने मन में जो है भगवान का नाम लेत जाए। भगवान के? हाँ। मुने हाथ के मार। हाँ, रच्चो ना खुलब ना? मुने ही। मंत्र मारी अब? हाँ। मारा। चला ठीक बा, मंत्र मारता ही। हाँ। मारा। हे। हाँ? देखा तोहार रसियन आई गई। एवा देखला, भाग गएन। कहाँ गएन? अरे मोर माई, हमार तो मड़हिया के मड़हिया रह कि महलवा बनबई ना कीन। तो 12,000 रुपये गए पानी में। भौजी, कितना दे रहा है तू? हम 10,000 दे रहा गोड़ा नाऊ। हे छोटकऊ, रो जिन, अपने भाइयों को बताओ यार जी। भाग जाते घरे में, जा रो।